बड़ी चौरासी है ये भइया। मिस्त्री अउ स्त्री दूनो एक्कहि जानो, दूनो महि से कउनो नाराज होइ जाए तो घर बिगड़िन जाए क है। किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे। कहत होबो फिर? तो फिर का, शादी होइ गए, अब देखते हो हाल, बकरी चरा रहा हूँ। यकीन नहीं मानोगे, हर नोट पे मर्दों का फोटो है, लेकिन कब्जा सिर्फ औरतों का है। मने देखत हौ, घामे मा मर मर के बकरी चराइत है हम, अउ बेचे क होई तो बेच लिहैं वह। अरे इनके नाम दखिनहा कान के रखे रहा, इनके नाम तो सोझे समस्या रखे के रहा। समस्या के समाधान हम बताई? तू तो यहि मेर कहत हौ जैसे केतना बड़े ज्ञानी अउ केतना बड़े डॉक्टर हौ तू। ए भइया, हम बहुत बड़ा ज्ञानी अउ बहुत बड़ा डॉक्टर तो नाई हई, लेकिन एतना जरूर पता है कि गटई दबावे से सारी समस्या के समाधान होइ जात है। ए भइया, तोहार राय यह मेरवा है ना कि भूसी प धई के पीटेउ फार, चली गवा तब पुन्नी उधार। अरे कउनो मेर नमक रोटी खात है मनई ना, तो ओका तू खाए नहीं देबो सुकून से। जिंदगी मा बाप दादा तो जेल देखिन नाई, लेकिन तू उहो देखाई के छोड़बो। सुनो, वो जहर देकर मारते तो दुनिया की नजर में आ जाते, वो जहर देकर मारते तो दुनिया की नजर में आ जाते। अंदाजे कत्ल तो देखो, उन्होंने हमसे शादी ही कर ली। तो बहुत ज्यादा परेशान ना हो, सबका इहै हाल है ए भइया। अबहीं कल्हिया के बात बताई तोहें, दिमाग खराब होइ गए हमार। ऊ कैसे हो? अरे यार, घामे महसे गयन बकरी चराई के। हम कहन कि एक काम करो कल्लू की मम्मी, थोड़ा शरबत बनाई दो। इत्तिफाक से नींबू खतम रहा। तो शरबत नाई पायो पिए का, ई है तो? अरे नाही भइया, अइसन कउनो बात नाई है, पहिले पूरी बात तो सुनो। नेबुआ ना रहे के बावजूदो शरबत बनाई के दिहिस कलुआ के मम्मी। ऊ कैसे हो? ऊ नेबुआ के जगही पर विम बार डार दिहिस। हम कहेन शरबतवा ई कउन मेर लागत है हो? तो कहत ही नेबुआ खतम होइ गए रहा, विम बार डार दिहन है। हम कहेन ई काहे? तब कहत ही यहू मा 100 नींबू के शक्ति हुअत है, यही लिए नेबुआ नाई रहा तो इहे डार दिहन। बड़े खतरनाक दिमाग है ये भइया। कहूँ गलती से ई न कहि दिहो कि भूख के मारा पेट मा चूहा कूदत है, नाई तो चूहा मार दवाई खवाई दी तुहैं ए भइया। हे भइया, एक काम करो, थोरेक देर यही हमरे बकरियन का देखा करो, हम पानी पियाई तो। ठीक है, मिनटों में जाओ, घंटों में आओ फट से। अरे यार, मिनटों में जाओ, सिकंडों में आओ फट से, यही मेर है यार। अरे ठीक है यार, समझदार के लिए इशारा काफी हुअत है, समझ गयो ना? नहीं बौरहा हुओ तो बताओ, बताई डिटेल में। नहीं नहीं, समझ गए न भइया। जब हम केहू का परेशान देखित है ना, तो हम्मे बड़ी खुशी हुअत कि एक हम ही नाई हन पीड़ित यह धरती पर, सबका इहै हाल है ये भइया। अरे देखिए के भर जाला पेट राजा जी, हो देखी के तोहारी बेट राजा जी, हो देखिए के भर जाला पेट राजा जी, देखी के तोहारी बेट राजा जी। बेट माने वजन, और दिमाग भले कम दिहे हुए प्रभु हमरे मोटकी का, लेकिन वजन भरपूर दिहे हैं। साला दिमाग खराब होइ गए है। पैसा अगर पेड़ पे उगत ना तो लड़किये पेड़ों से बियाह कइ लेती। अरे कल्लू, का भय यार? कुछु नाई बड़के बप्पा, थोरे के मूड डिस्टर्ब है। तो सुनो, तोहरे होठों पे जो उदासी है और आँखों में जो नमी है, तोहरे होठों पे जो उदासी है और आँखों में जो नमी है। हाँ हाँ, और? दूध पिया करो, कैल्शियम की कमी है। हर चीज के जिम्मेदार इश्क नाई हुअत है, समझेउ कि नाई? समझ गएन बड़के बप्पा। झूठै तकलीफिया नाई हुअत है। करिया रंग से नफरत है वन्है, लेकिन आइसक्रीम और चॉकलेट चट से चाट लियत ही। सही कहत है कलुआ, महरनियन के कउनो भरोसा नाई रहत है। लड़िका अगर सुंदर होइ गए ना तो कहिहैं हमरे प गए है, हमरे प गए है, हमरे प गए है। और कहूँ जो करिया होइ गए तो कहिहैं अपने पापा प चला गई। लेकिन हमरे तो पापौ गोरहर, हमरे मम्मी गोरहर, हम काहे करिया? करिया होइ गएन ए बड़के बप्पा। बे, तोहार गलतफहमी दूर होइ जाई, कहियो बिना मेकअप के देख लेबो तो। केका, पापा का? बे, रहि गयो भट्ठ गंवार। अरे मम्मी के बात करित है, तोरे मम्मी के। पिछवा खड़ी हई, सुनत हिन यार। अरे, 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 मरवाइ देबे भइया। आय? उल्लू बनाया, बड़ा मजा आया, उल्लू बनाया, बड़ा मजा आया। का रे हरामखोर, हियाँ किडनी, फेफड़ा अउ गुर्दा छटक के हियाँ गटई के लगे आइ गए। अउ तोका मजा आवत है, उल्लू बनावत है। यह मेर मजाक ना करा कर यार, नाई तो कहियो ऐसे अटंडम में खर्च होइ जाबे हम। बड़के बप्पा, तोहार बतिये खाली बड़ी बड़ी है, बहुत छोट जू के मनई हो यार तू। हर बात पर मुँह फुलाइ लियत हो, पिछले जमाना में गुब्बारा रहो का? हुए चाहे जवन, तुहे यह मेर नाई करे के चाही यार। यतना हल्के में ना लियो हम्मे। खरीदे का तो हम हवाई जहाज खरीद ली, लेकिन सोचित है रिश्तेदार ताना मरिहैं कि घरे के ऊपर से गए हैं लेकिन रुके नाई। आए समझ मा? हाँ, हाँ, बिल्कुल बड़के बप्पा, एक ठो कहावत है, बतिया है करकुतिया नाई। उहे हाल तोहरो है। काव मुन्न मुन्न कहत ही बे, थोरेक तेजे बोल। इहे कहित है संझा होइ गया है, चलित है चौराहे पा। चाय पानी पियावे के हुए तो चलो। आय, चाय पानी पिए के हुए तो चलो, ई तो कहत सुने हैं। चाय पानी पियावे के हुए तो चलो, ई तो पहली बार सुनित है हम। बड़के बप्पा देखो, चाहे खरबूजा गिरे चाकू पा, चाहे चाकू गिरे खरबूजा पा, घायल हुई खरबूजे वैसे जानो। चौराहे पे चले के बाद चाहे पैसा हम दियई चाहे दियो तू, बात यक्के है। अउ हम्मे तो तू जनते हो, कल्लू ला पढ़े हैं दानाई। वका तो हम जनते हैं ने भइया। मने वही दिना गए रहे पैंट बूशर्ट खरीदे, दुकानदार कहिस कैसन पैंट बूशर्ट देखाई, तो तै कहत है भइया ऐसा पैंट बूशर्ट देखाओ कि पड़ोसी तड़फ तड़फ के दम तोड़ दे। अरे दुकानदार बेहोश हुए से बचे बेचारे। नाई जनते बड़के बप्पा, अगले दइया ससुरा हमसे मजाक किहिस रहा ना, हम कहेन मने पैंटिया मजबूत है, तो ससुरा कहिस कि तोहार कुल फाट जाई लेकिन पैंटिया नाई फाटी। अच्छा, तब बताओ, कल्लू बर्दाश्त करे वाले हैं भला? नहले का जवाब दहला से दिहन, होश खराब होइ गए वनके। जानेउ, कल्लू नाव है हमार। वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बताओ आप सब। वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाई। आप लोग का एक लाइक और एक कमेंट हमारा हौसला बुलंद करता है। आप लोग यूं ही अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।